कहाँ नेपाल? हाँ। उठा। तो भाग यहाँ पहले। यार भैया, ये दढ़िया बनावे के रहा। दढ़िया ना भैया? हाँ भैया। अच्छा, अच्छा। बैठ जा। हमार तनी बाल काटे के रहा है। अरे राजू, अबे ले कहाँ रहे, इतनी देर से खाली बैठा बाटी, लखत ही कौनो ग्राहक आवे। तो हम दूर घरा दूरबीन लगाए ही। अच्छा, चलो, के ठीक। खाली बाटे। अरे बैठा भैया, गुस्सा जिन, बैठा, बैठा, बनवा तू, बैठा। ए भैया, अच्छा, मुर्गे है इसका तो। का भैया? अरे टेउकवा है। यार, ई टेउकाटे की तू जान लेत जाए रखी हा का एका? अरे भैया, का करी, वहाँ लगा के सबके काटी तो। अरे, इतना नीचे भैया कइ देबा, देखता घुटके उठके दिखाए लाग हमार। तो थोड़ा ऊपरा कइ देते ही। हाँ भैया, कइ दा थोड़ा। बताया? अरे यार, अब तो गड़ही लाग बहुत तगड़ा। अच्छा ठीक बा, चला, अभी करो के हाल, हैं? एकदम है, हाँ यार, कौन नाऊ है यार तू? अरे भैया, गरीब सामानो सही से ना रखो अब क्या? गरीब मनई होई, चार दिन तो सब उहे पैसा देवे, तब का बढ़ाई उधार में काम करे, थोड़ो बहुत बने, बैठा आराम से बनवाई। अरे यार, तू कमावे ना करते। कहाँ कमाई भैया? अब तोरे सब आवत हा, भल मनई मनई वैसन दे देबा दो चार 10 रुपया। चला भाई, बनावा यार। दढ़िए बनावा बना। हाँ भैया। अरे भैया, ना उठा को। हाँ भैया, बताओ। हमरो दाढ़ी बनाए देते हैं, हमारा चला, ठीक है, बैठा, बनाओ, सही। अरे, बनाए देते हैं, हमका जाए के रहा, पर दिखाओ। अरे, कान के इतना पिक्चर देखे का हियाँ वाला, ई सिनेमा हॉल हियाँ खुला बा। पूछ ले इनसे, और मान जाते हैं तो यार भैया, तोहे कहाँ जाए के बा? अरे भैया, हमार बरदेखा आवत है, बहुत साल बाद आवत है। तोहार बरदेखा आवत है? हाँ, राजू नहीं के। इतना उम्र होई के तोहार अबही बरदेखा आवत है? और का, जब उम्र होए तबे तो आए कि बुढ़ौतिया में आए भाई, बनाए दे, नहीं तो कुंवारे रहि आए हैं। हाँ, राजू। इनके बनाए दी? बनाए दे। तपाक रहिया बैठा, उठ के भाग ले। अरे तो यार, ये भगोगे? अरे धुआं बैठा ना, हटा जल्दी, जल्दी। हमारा भाई। जा यार। मुड़िया इसको। भैया। एक बार भैया। अरे, ई तो भैया, अरे, टेउकवा आटे यार। ई तो सुबेरे सुबेरे बोहनी जिन खराब करा, बैठा पीछे चला जात बा राजू नहीं के। हाँ, बैठा रहा, एक बोहनी खराब कर दे आज, बैठा रहा। अरे, हमहू भैया पैसा देब का, अरे, पैसा के बात ना, एक ग्राहक उठाए दे, ऐसे बड़ी हमारी तक कौन हो सकत है? अरे, तो हमरो तो बनावा। अरे, बैठा, आप जिन बोला, बैठा आराम। चला। हियाँ का ने पाना हुआ, जाके बैठा। हियाँ ससुरा। यहाँ आई जाओ। आ जाके बैठा। चुलबुल। यहाँ खड़ा हुआ, बाहर कहाँ खड़ा होता? अरे तू गटइया जी हिलावा, उठवा ना गिर जाए हमार। हथवा हिलावा। हाँ, ओका हिलावा ना, ना एक अब बरवा अंदरवा जाए, कहबे गड़त बा। ठीक बा, ठीक। पिछली बार तू ही कहे रहे, हमें याद बा। नाही, पिछली बार हम ना रहे। गड़िया बनावे के बा? हाँ भैया। बैठा। अरे आराम से करा राजू, तू तो एकदम अरे दढ़िया इतनी कड़ी, कहिए ना बनवाया है। अरे ई होई ये दुई हफ्ता हाँ, तो कड़ी ना आई ने, का? पीछे भैया टोका ना लागबा, मुड़िया मार गड़त। अब ये कहिला, अब जिन बोला। तो सोवाए देता है ये तो। देखा, ढेर दिमाग जिन खराब कर, बैठा रहा, बनावा दे, तो बनाई ना, रुक के चला जा। नहीं, हाँ, बैठा, आराम से बैठा भैया, हम सम्मान में बैठावत ही तू हुआ। ठीक बा, ठीक, बनाओ। जा, यहाँ खड़ा का निकल। किनारे आई जाओ, चल। ये आई? भतीज हुए। तो ही नहीं, हाँ, खुरापाती बा। हम कहाँ खुरापाती? अरे, अब तो मान दिखाई दे, ओका जिन बोला। चला, अरे। अब बनवाई दे भैया, बैठा। ठीक बा भैया, बनाओ। जाने भैया, का हो? आजकल घरे मेहरारू ताई बहुत कचर होत है। तो मेहरारू आपस में बहुत कचर करत। अरे, तो जब जात है मेहरारुआ देखे, खाली गोराइन देखत है। हाँ। तो चाल ढाल, बोली भाषा नाय देखता, खाली गोराई देखत है। सही कहा। देखे, तोहरो बर देखावत है, लड़की वड़की देखे जाए बस हमारे। नहीं, अब ठीक, सही कहा। और ई का ने पात बा बार बार, बाहर चल। भैया, बैठ जाओ। हुआँ बैठा। मनई अब। जाने भैया। अब का हो भैया? अरे, अबहीं आवत रहेन तो एक घरे में सास पतोह लड़त रही आपस में भैया, का बताई। अब बोले जिन, अब बनवा द्या। चला ठीक बा भैया, हाँ। बनावा। हम कहाँ तो जल्दी जाए बा कि ना जाए बा? हाँ भैया, जाए बा, हाँ। हाँ, तो बोले बनावा, बनावा, हाँ, बोले जिन। ठीक बा। जाने भैया। अब का जानी भैया? अरे आवत रहेन मेहरारू जौन अपने सास का गरियावत रही। हाँ, तो सासो कम ना रही, उ एक गुना दे तो उ दुई गुना दे। अरे तो हम काव करी भैया, हमें तो आपन कमवा करे द्या। ठीक बा भैया, करा, करा। हाँ, बोले जिन, हाँ, बनवा ठीक बा, चलते। राजू ना बोले। हाँ, ना यार, छुड़वा दे, आपकी सीधा के हला। नहीं, नहीं, बोले, बोले जिन। हाँ। जाने भैया। अब का जानी? अरे बताई तुम्हें राजू, जौन मेर वह मार करे रही, वह उनका पटके, वह उनका पटके कि का बताई तुम्हें। चला, चुप रहा। अच्छा, ठीक। हाँ। ए, पकड़, एका पकड़, तै बनाओ दाढ़ी। अरे, ये कहाँ बनाए पाए राजू, नहीं के। भाग हुआँ भाई। किनारे, एक किनारे। अब लाग गया भाई, हमारे दोस्त दे दे। हाँ, तू कह दे, एक किनारे बैठ। हाँ, हुआँ जाके बैठा, कह दे कहीं। गोड़ रखी तोहरा गौछा लगी भैया, बैठा, वहीं बैठ गया, एक ही ना आया। हाँ, यस, बताए। हाँ, बतावत है ना, ना समझत हैं तो हम का करी? ठीक बा, ठीक बा भैया, ठीक बा। जाने भैया। चुप! एकदम चुप। बोला जिन, बनावे जा। जाने भैया। उठा, उठा, उठ ले। भगा नहीं, भगा। का हुई रहा, कहा, का दो जने क्या राउर बैठा बाटी, तो का हियाँ जैसे लागल हमार बहुत मेहमान खास ना होई क्या? अरे भैया, बनाए दे, अरे बनाए देते, अब ना बोला, अब ना बोला। अरे अब ना बोला भैया, अब ना। अब की लास्ट है, जान लिया। ठीक बा, ठीक। याद कइ ले, ठीक बा, ठीक बा, दिमाग में फिट कइ ले। ठीक बा भैया शर्मा, काहे गुस्सात हा राजू? गुस्सात ना है। ई तोहार पता ना है का। बचाऊ ले करा है। ए भैया, ए, तू बैठा। ए, तू भग, भग। चाचा भतीजा खिया निपोर धरे, पूरा एकदम मारे यहाँ धंधा खराब कर दे यहाँ सवेरे से। देखा भैया। का? अरे वहाँ नाय जाने, सुनबे हमार बात। का? अरे वह दोनों सास पतोह जौन झटौत करे रही, वह तो हम का करी? हमें हमार काम करे दा। अच्छा ठीक बा भैया। जाने भैया। उठा। लेकिन जाया देखाए ना पड़े दोबारा दुकान पर। भाग, भाग। यार भैया बैठी। ए भैया, अब एक सप्ताह दुकान बंद होइ गए, अघाई गए। यार भैया, ऐसे बैठा रहे अंकल। अरे यार, कहो बैठा रही, एक दिन घर जाता है ना, एक यार, साल कमाबे ना तो खाबे का अरे यार? हम कमाए खाए लेन एक साल में, एकदम गांजा बा, हमें ना कमाए खाए के बाप। अरे यार, दोनों जने बैठा है तो पागल वागल यार, फिर यार, जरूरी बा भैया। घर जाता है, देखा तहारा एक साल तक खाई गया, अब दुकान ना यार भैया यार, बनाए दे यार, बहुत जरूरी बा यार, डढ़िया बनाए दे यार। चला ठीक है, बैठा। का बा भैया? फिर उहे लगावत है यार। अरे यार, टेउकवा लगावत ही। ए रे, तो भाग यहाँ पहले, भाग, तैं ना गए। भाग। यार, एक ना लगाया। चाचा भतीजा दिमाग चाहते हैं। जौन जौन आदमी पाली है यार, 20 घंटा तो हम लगाए था पाल पाल, जौन जौन मनई पाली है। अरे यार, अब का करी? दवाई में गन्ना छिड़के के रहा यार भाई। आय? दवाई में गन्ना छिड़के के रहा यार, का दवाई में गन्ना? दवाई में गन्ना? अरे मतलब वो है यार, गन्ना में दवाई छिड़के के रहा यार। बोला ना, तू तो राजू एकदम जौन जौन ग्राहक पाले हा तू। अरे का करी, ये तोहरी नैन हो ग्राहक है, अब का करी? बड़ा स्टाइलिश। हाँ, चला ठीक बा, अब काटे जा, बोला ना। यार भैया। अरे यार, शांत रह बे। नीचे करा मुड़ी से। ना टेउका किनके सबके काम ना चल, मुड़ी आवा, भैया। मुड़ी आवा। अरे यार, चुप रहा। अब बे, जनता यहाँ। यार भैया, सुनबे तो। अरे यार, शांत रह बे, तू रह बे, तोहार अब्बे जानता है, अबे रामलाल होइ गए। यार भैया, रामलाल अरे यार। यार तू भैया, तोरे रामलाल चक्कर में हमारे यार शामलाल बन जाता है तू। का भा? भैया, तुम्हें बार कह रहे हैं हम काटे ताई। अरे यार, अरे भैया। दाढ़ी बनावे के रहा यार। अरे गलती होइ गई है। गलती यार, ऐसे करबे तो यार तू उधार दुकान बंद कर जा तू आपन। अरे ठीक बा, चला बरवा काट दी, बरवा काट दी तोहार। रह दे अब। काट दे भाई, जब कटता है यहाँ। कौन कट काटी? लेकिन एको रुपया देब ना। अरे भैया, बहुत निक बाहर आया, आज नहीं देखे। सिंपल ऐसे काट दे भाई, अब हम तोरे के यहाँ आज बात कबो कटौबे नहीं करब। देखत है, एक से एक कट चलावा, देखा एक महंगा काट दी, एक नंबर का अब भाई। नहीं भाई, मैं सिंपल वहाँ बैठा हूँ, नहीं बार कटावे आया हूँ, नहीं कटोरा कट काटे अपन जो काट काट काटे। बरवा काट दी। काटा भाई। कौन दिक्कत है बताया, नीचे रुपया तो एको न देब भाई। तो निकल जा फिर, बिना रुपया काहे निकल जाई भैया, अपने कहा है। तो बिना रुपया हम का करब भैया, मेहनत करब तो का चूतिया हुई मेहनत करे आई है। हाँ तो ना काटा भाई, ला तू अपन दुकान, आज बात तो दुकान कबो होबे नहीं करब हम। अरे जिन बोला लेकिन करा कौन ना कर, कौन आई है, बैठा जा। नहीं, ठीक है भाई, एक बार अरे आओ, अरे उबे तो। अब हम कटौबे नहीं करब यार। अरे आओ राजू। यार तो हाँ। अब हम बैठ गई। बैठा, पधारिए, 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 पधारिए प्रभु, बैठा। का का करे के बा? माँ बार काटे के बा। बार काटे के बा? अब बार काटे के जाके दाढ़ी ना काटे। अरे ठीक बा, अब शांत रहे। बैठा। ई एक एक जने फोन करत रहा थे, बैठा रहा। देख रहे लोग खाला पंजाब फोन आवत है। एक एक मिला सारे आई जाते। दिमाग चाट ली तुम। ये बरवा ना कटाया है, ई गंधात बा इतना, नहाए भाई ना आया? नहीं यार, एक महीना होइ गया नहावे ना गए। तब कब लेके चला आया है? हम कहें बरवा कटाए ली, तब नहाई। कटाए ली। कौन कट काटी? कटोरा कट काटा, और कौन कट? कटोरा कट। सीधी करा मुड़ी। मुड़िया। कोई ना सही बा। यस करा भाई, नाप ले द्या। बताया? हाँ, हाँ, धस दे, हम धरती में चला जाई। कटोरा कट कटौगे ना? हाँ। तो शांत रहा, फिर निशान लगावे जा कटोरा का। इतना बड़ा कटोरा तो कम बाप है, और बड़ा करी? नहीं, रहे दे, इतना सही। हाँ, तो ठीक है, बोला ना, निशान हमें लगावे जा। हिलावा जिन। अरे, तो इतना तेज काहे धसावता? बिना धसाए कैसे निसनवा लागे? कैसे लागे? ऐसे बैठा रहा, हिलाया जिन। फिर जान ले, गड़बड़ हो जाए, समझ जिन कहे। बता देते। अरे यार, रहे दे भैया, ये तो धसा देता है पूरा वो है। यार, एक बात तोका बताई, मारा पूरा तो हमार नाप बेकार कर दिया, नाप। इतना नीक कटोरा रख के नापत ही ओका, तू हिलावत हा। तो इतना तेज धसावे चाहिए तुम्हें कटोरा? धसावत ही, ऐसे मुँह में न लगाई दी। लात हा, वहाँ जान ले जैसे आया, चला, बैठा रहा। अब की ना हिलाया, अब की ठिकवा देते ही। खास आदमी हुआ। बढ़िया मौसम। हाँ, तो कोई ना सही होत बा। अरे, तोहका ओसे कौन लेन देन बा? अब तू शांत रहा रे, बैठा रहा। हमें निशान लगा दे, आपकी हिले जिन, फिर हिलता हा। सीधा वहीं लखा, वहीं में। ठीक, ठीक, सारे के नाम मका सारे मुड़िया उड़िया काट ली। जिन हिलावा कहे जात ही, कहे जात ही, ना रोकत ही, रोकत ही, ना रोकत ही। तू काटा, अपन काम करा, हाँ, हिलावत हम ना काटत ही। हाँ, ये हुआ हमारा कटोरी कट। ई कौन कटोरा काटा भैया? कटोरा कट यार, तू कटावे कहा था, कटोरे कट तू काटत ही, कटोरा रख के काटत ना ही। लेकिन हम ऐसा ना कटावत हैं कटोरा। अरे राजू, कटोरे कट तू काटत ही, कटोरा रख के नहीं काटत, कैसे काटत बतावा? चला काटा, जस मन का बस काटा, लेकिन तो बढ़िया हो चाहिए, जान ले। हाँ। निशान लेती है। ये भैया, तू रहा जा, चाप देता हमार खोपड़ी उपड़ी रख अरे भैया, का भा? अरे बैठा, बैठा भाई। हाँ, ही तू रहा जा। बैठा, बैठा, बैठा। अरे आराम से काटा। दुकान बंद कर ले। अरे आराम से काटा भैया। दुकान उकान बंद कर ले, हम ना कटाउब तोरे ही। अरे, ए भैया, ए सुना ही। क्या वही जे के मन का? अरे मोरे राम। आज का जनी के मुँहा देख के उठा है, एको बोकनी ना हो, ग्राहको आई, लौट जात हमारी राम। भैया। हाँ भैया। दाढ़ी बना देता है, ये सेट कर देता है हमारा थोड़ा। बैठ, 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 बैठ। खाली दाढ़िए की मसाज उसाज करेंगे? ना, ये दाढ़िए भैया। ए, ये मुड़िया चेक करा तो। ये करा। ई का बा हो? अरे, ई टेउका आटा है। ई कस टेउका हो, कहीं अरे, ई जनते हैं ना, ई मॉडल जमाना के टेउका है। हाँ। ओहो, बड़ी समय फोन आवत बा। आहा। हेलो। हाँ, हाँ। हाँ। यार, ई का करता हा? अरे। अरे। ओ भैया, ई रुका, रुका, पहुँच देते, रुका रहा। अरे, फोनवा आ गया ना, थोड़ा हमका यार, तू पगला है का? अरे, गलती होई गई, फोन आ गई, बतला। मार रुका, का पहुँच राजू, देते। अँखिया, अँखिया फोड़ डरबे, काना कही देबे। नहीं, रुका, रुका, पहुँच देते, पहुँच देते हैं ना। ज्यादा पोछा जल्दी। ज्यादा ना लाग बा वैसे। अच्छा, फोड़ ना दे अँखिया। बस, अब आराम बना। चल, अपन हाथ जनते हैं, अपन हाथ सही रहत है। तोरे यार, सबुर ना दाढ़ी वाढ़ी बनवा, अरे, रहे दे। बनावत ही ने, बनावत नहीं, रहे दे, हम अरे, बना देते ही। अरे, बना देते ही। एक काम करा, का? तू हवा मारे वाली मशीन धरे है? हाँ भैया, धरे ही। हाँ, हवा मार दे हमरे बारे में बस। अच्छा, जाई, मैं दे रहा हूँ रुपया। थोड़ा ये, थोड़ा। ई राजू का बाटे? अरे, हवा मारे वाली मशीन है। और का? ई मॉडल जमाना का है ना, मॉडल, रुका। देखा, अखिया, अखिया रच्चे बंद कइला तो। साइकिल में हवा भरे वाली पंप आटे कि हवा मारे वाली मशीन ही है? अरे मशीन ही है, ई हवैया मार हाँ, जा राजू, अरे। तोरे कुछ ना सहूर बा, जा। यार भैया रुका, हवैया हो। पगला है एकदम ना, तू जाबे? इनसे कुछ ना बनवा, बट। तो देख, अरे मोरे राम। यार देखो का भाई, रोहे ना भाई, ग्राहको ना आवा। ए भैया, ना हो। कहाँ लौट जात, हाँ। ना हो। यार, एकर भतीजवा बाल ना बनाया, तू हमार तो ना मतलब बनाया, तो इनोक ना बनाया। मतलब तू हियाँ फिर आई गया। अरे, अब इनके ना बनाया, कम से कम इनके तो बनाए दिया राजू, नहीं कि हमार ना बनाया, कोनो लेकिन बात तोहार ना। ना बनाऊ। हमार ना बनाया, बनाऊ ना। कौन फायदा ना बा? बनाऊ। हाँ, ठीक बा। कह देते ही लास्ट दाना। हाँ, इनके बनावा भैया, हमार ना बनावा। सबके चक्कर मार में पूरा। ए भाई। बस, ए भाई। हाँ, बस। या क्या? गए बा? अरे का हो राजू, नहीं के पटरा अटरा ना बा, ऐसन के धारा बाल काटत है। गलत भाई। हैं? यार, उसे यार, तुमसे कौन ऐसे मतलब? कट गया। का हो मतलब बा? अरे गड़ जाए, देखत तहा जौन जौन निकारे हा फांस वही यार, कहूँ कहीं ना। पीछे उछे हल गए तो दिक्कत होइ जाए। देखा, तोहरे इतना दुनिया नाव ना देख, सुना। जितना डॉक्टर का देख पड़े। सुना, नाव नाव जिन करा ढेर। हाँ। जितना तोहे दू जने, जितना हमार बोहनी खराब किया ना, मूड जिन राजू सन नहीं का के हमार बरदखा भगवाई दिया, दाढ़ी हमार बरदखा जिंदगिया बनी है। रांड रह गए हम, सुना। लागत बा, ऐसे रह हमार बरदखा जिंदगिया बनी है। हमारे दिन के कमाई न होए, हम सजवा काव खा तू खाऊ बे? अरे कहा तो ही बलवा तो काट दे राजू नहीं के। अब सबके साथे तू जैसे कर वैसे भैया मिले तुम्हें फल। सुना, स्क्रू हिये अगर हिये पहुँच गया, हाँ। जाने रहे। हम तो सोचत रहे सबके यही हो, तार यारी बा, लागत बा, छत्ती से बुद्धि सही में बा भैया। बनावा भैया, बनावा। हाँ, ठीक है, बोला जी। ठीक बा, बनावा भैया। तो क्या बात करता है, ये बैठा, बैठा। आराम से बैठ जा, गड़े रहो। शांति से बनावा। अगर अनुवादी करबे, कनवा काट ले। मैं ना बोली जिंदा आया। ये गलत। उठ ले। का बा हो? बाहर जा। का बा? इनका पकड़ा, हाथ पकड़ा। का बा? आज के बाद आया जिन। तोरे दुकानी के आए, जाए हाँ, जिन आवा। गाँव वाले को मना कर दे, इनके दुकानी पे ना जाए, चला जा सीधा। हाँ।